अरे वो तो आधा दारुए पिए भाई, कतो ढंग का होइहैं। जानत ही तब वो गार्जियन होत हैं, कुछ तो पूछइन के परे। ठीक है, पूछ ले। हेलो। हेलो। हाँ, बिट्टी क पापा। अबे कम मारे हा का? अरे तबे लागत है, फिर पिए है का थरू को? अरे जौन इतना कोचू ले जाए घर में, उतारे खातिर पिए के पड़बे करे। अच्छा, अच्छा, ई बतावा, कबाड़ है घर में, बेच लेई? अरे तोका के रोक पाइस कि हम रोकिन देबे? जब से आया है तब से सत्यानाशी बनी है। चलो ठीक है, कबाड़ वाले आए हैं, चलते ही बेच। का कोई है? सत्यानाशी, आवत घर तोहका और बता। अरे तोहका ना कहे। आवत तो। ताने हमानी और धई कूट दे। अरे का बेचत यहाँ? अब तोहका बतउबे न करब, दरुआ हू। अच्छा रखा ना। रखा फोनमा। ऐसा है कबाड़ वाला, दारू पिए का तो ढनगा है, अंग्रेजी छाटत है। तोरे भी प्राण पटत ना का, हमेशा खटाई पट होत रहत का? अरे दरुआ मने का करब, बाज जाई, जाई, जाई। तो बतावा सही सही रेट दाम बोला, अब लेके जा। मतलब देख ताक के ना कह रहू बियाह का, देख ताक के ना कह रहू का बियाह? देख ताक के का, तब के जमाना मनई देखी देखा होता ही ना रहन, महतारी बाप जहाँ कई देत रहन, आँख मून के चुम मार के वहीं पे मनई शादी बियाह हो जात रहा। थोड़ा तोहो के कंट्रोल रहे के चाहिए, जब देखत ही हमेशा गुस्सा में बात करती है, तो अगले पे है ये। बहुत तेज घाम है। ये देखिए, हमारी मेहमान है, पगली है, खड़ी है, पगली। लौकी तोड़े के है। घूम के निकलो ना, मैं सब्जी उब्जी की व्यवस्था ना है, का फरा है, खाली घर मिल जाए तो ना फरा। टमाटर, टमाटर, अरे आजकल टमाटर, टमाटर बहुत शौक है। ये यहाँ तो पर्ची लेके दिखा दी हरी टीम की। चल, सब्जी खरीद निकल गया, काम चल जाए। ठीक है ना, लेकिन सिलाई होई तब। तीन लौकी पतरकी मिली है, मोटा ना न पतरे बा। ये लौकी उकी देख लेते। बतिया नहीं गया, बेचारी माई। ये देखा दरुआ भूसा, या देखा दारू समझ रहे हो? पी बहाए हैं। समझ रहे हो? पता है? अब तो पैसा मांगे लागे दरुआ, कहीं बोले पैसा ही नहीं ना, पैसा ही नहीं ना। दारू चोप चोप बतावा लायक बहाए हैं, खेते में था मेरे घास में, जना देखा ही नहीं। दरुआ मनई इतना होशियार होत, कैसे सीसीटीवी बहाए हैं। वो देखत है, इतना महंगी है। हाँ। दुनिया मनई लाइक पियत खोखा वाली, तो उनके इतनी चली है, देखा, डिब्बा वाली है, सब। तबे जब पैसा मांगे तो दरुआ हो, जब पैसा मांगे तब कहिए, "हमरे पैसा नाहीं है, हमरे पैसा नाहीं है।" लाए, लाए दारू चोक चोक आपे बहाए देत हैं खेतहरी में। आज आवे दरुआ हो, बताई भगवती झाड़ू के। भाई जो चोक चोक बहाए है खेतहरी में। बतावा, साग सब्जी लावे कि नाहीं? हाँ? खेते में गए सब्जी हेरे, पाई गए दरुआ हो के बोतल, इतना दारू पी पी बहाए हैं। तब इतना कबाड़ तो खेते से हम निसारे। और ये तब तो किनारे जाबे करिए, आराम से कुर्सी लगाए के बैठ जाइए। आप चोराए के पी के आराम से बहाए देत हैं घासी पाती में, मिलत है ये ना। जब हल्दी जाबे ना कर खेते में सब्जी उब्जी तोड़े, तबे दरुआ दूसरे तीसरे दिन कहा, "लाओ सब्जी, हम ही जाई देख आई, फरी बे कि ना फरी।" हैं? आज तो हमार मन कह दे, जाई घूम आई, देखी सब्जी उब्जी, सब्जी यहाँ ना भी बनावे के, जाई देखी तो। बतावा न। दरुहा मनई इतना झूठ बोलना होत है, कुछ कहा लाए नहीं। अब इतना बोतल देके हमार मूड खराब होता है। बताओ, केहू भी आ जाए, रिश्तेदार पहुँच जाए, ये भैया कहा कि निछान दरुवे पी के सोवत हन का? ये सब तो मनई है हमरे घर में दरुआ। फोन लगाई बताई, अपने बिट्टी पापा को फोन करके बोलाई बताई। ये फोन करी, प्रेम से पहले बोलाई, तब उनका निगरानी करी। जब तक हम जाती है, फोनो ना उठावत है। भल्लू भाई कतौ जुटे होइने भाई, दारू वाला चार चार पी होई, चली लाई बोतल ओतल, टाइम होत है। हेलो। हेलो। का भा? बिट्टी पापा कहाँ है? काहे का? काम है बिट्टी पापा, आवा घरे। बहुत काम बा बे, हम बहुत दो तीन जने के इकट्ठा करते हैं। इकट्ठा करता है? हाँ, साथी लोग का। का करे के? अरे तू न जान पाबू। अच्छा ठीक है बिट्टी पापा, हम सुन लत जाया। काम है। अरे बहुत तोरे खातिर बहुत कीमत के चीज मिला है देबै। हैं? हाँ। जल्दी से आवा यहाँ। संझो वाला काम खराब हो गए, वहीं दुई जने मिला हैं, दुई जने और कहा था। चला ठीक है, आवत हैं। हाँ, जल्दी आवा। ठीक है। अरे, ओकर बाद में देख ले यार, लेकिन अबहीं आवा जल्दी से। ठीक है, आवत। आवा। चली, पता ना कैसे बुलाए हैं। बिट्टी क अम्मा, बताओ, फोनो आवत बा। तो ना आई। हेलो। हाँ, हाँ। अरे, दुई जने मिला हैं यार। तो दुई जने मिला हैं और दुई जने तू होइ जा। कै पैसा लेहे हा? चला ठीक है, तो 100-100 रुपया चंदा लाग बा। पाँच जने ही 500 रुपया होए तो जान ले, फिर हमका 100 रुपया ज्यादा लगावे के पड़े। हाँ, ठीक है, जाते हैं हम घरे, तो घरे से आई तब, हैं? कतौ जात ना जाया, चौराहा पर रहा हूँ। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, आवत हैं। 10, 15, 20 मिनट लागे, वहीं रहत जा। ठीक है, रखा। हाँ। आ गया बिट्टी पापा। पापा। हाँ, का बा, कैसे बोलाऊ? कुछ ना, बहुत कीमत की चीज पापा मिला है। बड़े महंगा ने बैठी, ई का बा? का बा? अरे देखा, छोटकू जात नहीं देखिए, का कहिए रे? का होई? हाँ? जब पैसवा मांगी थी, तो कहा थी, हाँ? रुक जा, रुक जा, रुक जा। पैसवा हमरे नाई ना? कहाँ रहा? हमरे पैसवा नाई बा? कहाँ पाऊ? तब तोहर पैसवा नाई ना? हाँ? कहाँ पाऊ ये का? आवत है आराम से, यहीं में कुर्सी लगाए के बैठ के पी पी यहीं कुल बहाई देत है। भाई सब्जी तोड़े गए तो सारा उनका मिला। इतना दिन के चोरी पकड़ ली थी आज, तो कौन बहाना बताई? हाँ? जानती है? ये बहुत महंग बोतल रहत है, हम पियत ना है। और जौन साथी उथी रहत है न, और सब पियत है तो बोतलवा खाली हो तो लेत आई थे, लेत आई थे का, एक बोतल जान ले 200 रुपया आती। अच्छा, तोहका साथी वाले जौन है, सुना। बोतल लावा जात है तू। दुई, दुई चार, दुई छः, छः दुई आठ, आठ नौ, नौ तीन 12, 1200 रुपया है। जानती है? ऐसे तो हम डाल के खोल दे कि तो दारू पिए छोड़ दे। आवत तो बता। अरे छोड़ दे बिट्टी के मत। अरे आवत बताई तो आज के बाद ना पिए भाई। पापा आवा। ना पिए आज के बाद। बहुत तब कहाँ कमाही ना जना था। हम लोग कहा था कि हमारे यार दोस्त लाए के यार चीज लेते हैं तो किसी के हम लाए के भाई जी। बोला था। हम पीबे ना कर पीछे, और भाई, कसम पर हम खा लिए होता। अरे, तो कैसे ना आइबा अपना अपने घर की? अरे, 1200 रुपये को बिचाई गया, तो तुम्हारा ना है। निकरा। पकड़ा, कान पकड़ के चलो। ये है। हमारे ना यहाँ पर। मोबाइल ये पकड़ा तो पकड़ी। समझ रहे हो? बस। समझ रहे हो आप? पूरा बैठा। बैठे रही। उठा। इहो बतावे परे, इहो बतावे परे। चलना है। दरुइया खातिर ना बतावे पड़ता। अरे, ओका पीत ना है, जानती है, लेकिन अब जैसे दरुआ के साथे रहा, दरुआ होइ जा, चोर के साथे रहा, चोर होइ जा। का करे दरुआ के साथे रहा? अरे, अब इतना साथी संगति यहाँ तो का करे, छोड़ दे। ऐसे सदे रहे कि छोड़ दे। ये छोड़ दे कनवा में। जा भागा। आज के बाद दारू शीशे हमरे निगाहे न देखाई। अरे लउबे दारू पी के आया तब तोहका बताए हैं। लउबे न करब। तब मेहमानी करे हैं, खाऊ तो पिटाई करे। हाँ। जा। आ केहू से बताया तब और पिटाई करे। अरे, कैसी बताओ, जैसी बताओ, बेइज्जती होएगी। तब ने इतना दारू पी पी के हमें कहा तो हाँ कि हमार यार दोस्त पी के बहाए रहते तो लायक शीशिया हम थाई देई थी, इतने शीशिया बा। हैं? अब फोन करी, अब ऑनलाइन वाली के बुलाई, कबाड़े का दे दे। ना केहू भी आ सके, बड़ी बेइज्जती वाला काम है। हेलो। हेलो। के बोलता है? ऑनलाइन वाले? हाँ, जानती है तो का पूछतिया? ऑनलाइन वाले बोलते हैं, बताओ। ठीक है, आओ हमरे का कहती बहुत सामान है, ले जाए क्या? बहुत सामान है? हाँ। अरे, ट्रक व्रक लेके आओ पड़े। आ, ट्रक नाही, बोरा ओरा लेके आवा, वहीं भर ले, साइकिल लाद ले, लेके चला जाया। ना तोरा जौन थक व्यवस्था हो, उहे लेके आया। अरे, हमरे पास दुई चक्का है, वही से सामान ढोई थे। जौन ऑनलाइन जे बुलावा से आए के ले जाई थे। तो ठीक है, कौने गाँव में है घरा? अरे, कुछ भी होए तोहरे, तू आपे लेके आवा। हमसे की ना मतलब है, दुई चक्का है, चार चक्का है, इसे हमसे ना मतलब है, लेके आवा। कौने गाँव घरा है? हमरे गाँव में हेडवा जाना था। ये जहाँ संत नगर हेडवा चौराहा का? हाँ, हाँ, हाँ। जहाँ चाहिए दुकनिया है। हाँ, हाँ। तो वही थोड़ से और आगे। और मतलब आगे? अगुवे पर जाए। पूर्व मुँह? नहीं, और आगे मुँह। मतलब अच्छा, पच्छों पे, पच्छों पे। दूर है, हमारे घरा नीच के और है। अच्छा, जौन दो एक ठे घरा बना है का? हाँ, हाँ, जहाँ मतलब अबे लेंटरवा ना परा है, हाँ, खड़ा है। हाँ, ओकरे का, ओकरे कौनो कहती, अच्छा, जौन गुमटिया है का? हाँ, हाँ, एक गुमटिया के लगाया हुआ। अच्छा, तो गुमटिया घरे है। हाँ। अच्छा, ठीक है, आधा घंटा इंतजार करा, आओ तो। आधा घंटा तोहार इंतजार करी, दरगुआ हमर कतौ से आ जाए तो बटोर के ले जाए, बहाएंगे ना, बेच गए। अरे, उसके ले जइहें तो बाजारे में बेच पइहें और केउ खरीदे इतनी जल्दी छोड़ो। जहाँ दारू के नशा भा, तहाँ अब पैसा ना होए तो अब कबाड़ी बेच के ले जइहें, हम इकट्ठा करके धरे ही। कहाँ तक रखा पाओ? आधा घंटा के समय ना ला भाई, जल्दी से आवा। ले जाए कोई तो नहीं तो हाँ, ठीक है। आवत है भाई, भौजाई ना कहा भाई, हमको भाई भौजाई ना बनाई। ठीक है, रखा। चला रखा, आवा। शीशी बोतल कितना रहबे करत, बोला लेकिन। हाँ? क्या है? हाँ? अरे। कबाड़ी वाले हैं? हाँ, कबाड़ी वाले थे। ऑनलाइन वाले ना? हाँ, हाँ। वही तुम सुनो कह रहू? हाँ, हाँ, मैं कह गोबरी घरे से? हाँ। ठीक, ठीक। आवा। अरे, कम से कम मनई के सामने रहे के चाही ना। अरे, तब अब इतना तो ना जानता ही जो ना है इतना। अब इतना तो ना, अब तो काम लखत बैठी जावे, काम बैठेंगे, हमको काम रहत है ना। अरे काम तो रहत है, मान ला, हेरे के पड़ा, फोन तो कई दू लप्पा से। एक कुर्सी। सब कुछ बताए रहे तब। कुर्सी लाई ली। और का करबा कुर्सिया? अरे बैठे क्या? आवा पे सामान, आवा सामान पहले देखा। अरे लावा यहीं दिखावा। या धरे ही आवा, यहीं चला आवा। अब कहाँ लेके आई? मेहरारू छछूनर में कौनो फर्क नहीं हो। तो का ना कहत हैं? क्यों? का कहत है? भल बनाता है का? जर जाती है। नहीं, ये है इतना? हाँ, ये इतना बाटे। ये इतना है कि और है? मतलब औरो कौनो कबाड़ लेत है? कबाड़ी के काम का बात है, जौन मिल जाता है ना, ले ले, जौन जौन होला बा। दीपक बा, सब, सब। कुर्सी उर्सी। सब। ठीक है, लाओ। सोना चांदी छोड़ के सब ले ली। बेचत ना, लेकिन ये घरे बा, करोड़पति होइ गया है। कितना महंग होइ गया है सोना। जल्दी लाओ। हो जाओ, साइकिल धरे आ, वो देबू? साइकिल के देबू? साइकिल जो? साइकिल ये आवे में ज्यादा कभी ना आवे। साइकिल ये न बेचब, साइकिल ये बनवा दे, तो लड़के यहाँ चलावे ला आए हैं। तो रुको जरा, सबर करो। देखत है बेटा, कहाँ पाए हमारे लड़के चलावे के। अरे बहुत सही पाए यहाँ, बहुत सही मनई पाए यहाँ। हम ना पियत हैं, हमरे घरे वाले जौन जेब में पैसा रहा, सब धरती ले लिए सन। जानती है? तो कम से कम सही मनई पाया, पी खाए लेत हैं, अपना जिंदगी जियत हैं। अच्छा। समझ रहे हो? समझ रहे हो आप? ना पीते, हमारे सबके कंडीशन जानती है, दिमागवा हैंग करे लागत है। तो पहले का तो बटोर घरे रहे के चाहे। अरे खेतहारी में सब पी पी बहाए रहे दरुआ। यही करिए, प्लास्टिक है, एकर भाई न ले। बेकार है, जानती है? हैं? ये ओकर ना लेबे? काली प्लास्टिक है, एकर बिचात ना है। तो रुको जरा, सबर करो। कितने के भाई? बताया ना, फिर कुतुआ ले लिया। कुतुआ? हाँ। कुतुआ कितने के देबू? 3000 रुपये। अरे, तो जनावर है, जिसे पेड़ पैसा फरक, पैसा पेड़ फरक। हाँ? उतने के हमार सामान है। तू कैसे जानती है उतने सामान है? भाई, पीस के हिसाब से लेबे। देखा तो कितना महंग महंग का शीशी है। अरे, ओमे जब दरुइया रहा तब महंग रहा था, खाली बोतलवा महंग ना है बा। जानती है? हाँ, तो देखे में महंग है। देख ले जावे, बेच लेबे तू सब तो फिर से ओका महंग के बेचबा ना। अरे, एका सब बारीकी न देखा, तोहका जौन बेचे के है, कुछ ना भाई, हम पीस के हिसाब से देबे पैसा। फटाफट बताओ ना, चली। तो रुको जरा, सबर करो। एका सब पहले से बताए होते। अरे, एका सब का, हमारे सब काम जौन है, पहले बताए दे, यहाँ आओ, देखब, मौके पर मौत, तेल जलाई से गाड़ी चली से, भूख बचे के चाहे कुछ पीना है। कुछ बचबन कर का फायदा, एका लइए। रुको ना, अपना बेटी के पापा को लेके फोन लगाई, पूछ लेई। नहीं। पूछ लिया, तब तू बेच लेबू, घर के मालिक तू हो, कोई है? अरे वो तो आधा दारू ही पिए भाई, कतो ढंग का होई है। जानती है तब का? गार्जियन, गार्जियन होत हैं, कुछ तो पूछे के पड़े। ठीक है, पूछ ले। हेलो। हेलो। हाँ, बेटी के पापा। अबे कम मारे हा का? अरे तबे लागत है फिर पे है का था, रुक जा। अरे जौन इतना पहुँचू ले जाए घर में, उतारे खातिर पिए के परबे करे। अच्छा, अच्छा, ये बतावा, हाँ। कबाड़ है घर में बेच ले? अरे तोका के रोक पाई से कि हम रोकिन देबे? जब से आया है तब से सत्यानाशित बनी है। चलो ठीक है, कबाड़ वाले आए हैं, चलते ही बेच। का कोई है? सत्यानाशी। समझ रहे? आवत घर तोहका और बता। अरे तोहका ना कहे। आवत तब। ताने हमानी और धई कूट अरे का बेचत यहाँ? अब तोहका बतउबे न करब, दरुआहू। अच्छा रखा ना। रखा फोनवा। ऐसा है कबाड़ वाला। हाँ। दारू पिए का तो ढनगा है, अंग्रेजी छाटत है। तोरे भी प्राण पटत ना का, हमेशा खटै पट होत रहत का? अरे दरुआ मन का करब, बाज जाई, जाई। तो बतावा, सही सही रेट दाम बोला, अब लेके जा। तब देख ताक के ना कह रहू बियाह का, देख ताक के ना कह रहू का बियाह? देख ताक के का, तब के जमाना मनई देखी देखा होता ही ना रहन, महतारी बाप जहाँ कई देत रहन, आँख मून के चुम मार के वहीं पे मनई शादी बियाह हो जात रहा। थोड़ा तोहो के कंट्रोल रह जाई, जब देखत ही हमेशा गुस्सा में बात करती है, तो अगले पे है ये। चला ठीक है, हमसे का मतलब है दुई प्राणी के झगड़ा में, बतावा। हाँ तो ले दे वाली काम बतावा ना, हमारा दिमाग खराब होता है खुद ही। नहीं, का पता उनके ऊपर गुस्सा भाई, तोहरो ऊपर गुस्सा है। देखा भाई, हम ओमक मनाई ना है, फिर अब भाई छोड़ छाड़ के चला जा, अब लेबो न करे उसका सामान। अरे ले जा। एका देखा, पीस के हिसाब से लेबे। अच्छा, ये है 200 का है। 200 का बस 500 लिखा बा। अरे 500 लिखा है तो जब भरा रहा तो 500 का रहा। 200 का होइ गया, ये होइ गया 300 का, ये होइ गया 50 का, ये होइ गया 10 रुपये का, ये 150 का, ये 100 का। हमें 1000 लिखा बा। अरे 1000 लिखा है तो 1000 ना मिले, 400 मिल जाए, जानती है? मतलब सोझे हम 500 दे दे तब। ना, 500 ना है, एक है 200। ओका 600 रुपये लागे। एक तो भर जा। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझे आए। और ओका जो ना 500 रुपये लागे, बड़का ने बोतल लेके। चला ठीक है, एक है 50 रुपये लागे, एक है 3 रुपये लागे। 2.5 रुपये ओका। 5-5 रुपये लगावा, 5 रुपये लागे, ई 10 रुपये लागे। चला ठीक है। 30-35 रुपये के लागे। 20 रुपये लगा के 40 रुपये एक ही लागे। चल जाए तो 350 रुपये। अब अच्छा तो बता दो, 350 भाई। ये कुर्सिया तो है, 200 कुर्सिया है। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? हाँ, 150 बल्टी के लगावा, 200 कुर्सी के लगावा। 150 बल्टी ले जाता है। देखा, चला, 150 ना भाई, 200 रुपया ओकर होइ गए, और 150 एकर होइ गए, 250, हैं? और 20, 20, 20, 40, 40, 10, 50, ठीक है? 250, 50, ये 300, अच्छा, 300, 100 रुपये ही, 400। 400, ये मिला के ये 50, 50, 100 रुपये ही, 500, 500 भा अबे तक। ठीक है, कितना बताओ है? 350। हाँ, ठीक है, 5, 3, 8, 850। 800, 8, 4, 12, 12, 12, 13, 13, 13, 14, 1500, 15, 500, 500 ही हुई, 250, 250 ही, ठीक है। कैसे 250, 250 लगाया? अरे, कितना लगाई? 300 का लगावा, 400 का। ए, चलो ठीक है, न तो है ना हमारे 350। तो रुको जरा, 250, सबर करो। 15 और 250, 250। तोहका लागत है खुद ही ना जोड़े आवत, इतनी टाइम होइ गया। अरे जोड़े आवत। 500 ही होता है, 550 ही होता है, तो 1550 ही। जानती है, 2100 भा। अब जैसे भाई तौल के लेता तो? ये सब तौल के ना बिचात, जानती है। हियाँ की ना कबाड़ वाला ना काम अरे बा। जल्दी करो ना, दारू हम आ जाएंगे तो पैसो देखे छोड़ लेंगे, ले जाए चोक लेंगे दारू। हियाँ कुल जैसे कबाड़ी वाले हैं तो तौल के लेते हैं। अब वहीं हियाँ बेचबू ना, एक है 2 रुपये, 3 रुपये बोतल लगाई, ये सब जा से बाहर, तब इतना पैसा देंगे तुमको। 500 के नोट दे दी। दे, जौने दे। पकड़ा 500 का। समझ रहे हो? समझ रहे हो आप? एक, दुइ, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13, 14, 15। 15, 5, 20, ला, 20,000 होइ गए। ला, 100 रुपया और, 2100 रुपया। ठीक है? आ जल्दी से भर ला, यहाँ से भाग ले। अरे भर के भाग के लेबे करब बाद में। भाग के आ जाओ कहीं। रुक जाई सब। जराती वह बेचती वह का करे क्या है? जब जराए क्या तो बेचे के ना रहा। एकर घर मेहरारू के मन के आना चला ना, जैसे बताओ ये करा। अरे भले दारू पिए थे, लेकिन देख, का बात? जल्दी भर के लेके जा ना, आज ही बिगड़िहैं। अरे बिगड़िहैं, बिगड़े कितना देर हो तो क्यों ना? अरे, का काफी दारू पिए थे, लेकिन उनके लिए तो रखे के चाही। हाँ, हाँ, तो खाली दिखावटी सब बात है। इधर एक मार पे जरूर जाना। झगड़ा हो गया तो सामान लगा देंगे। घर छुड़ाए दे, जान ले, पार पाई गया ना, मेहरारू के घर सब कौन बदल जाए, कौनो पता ना। हाँ? इस सज्जन को क्या तकलीफ?